भूखी हन बहिनी, नहीं तो कुल मिली बेदी बनाए लिहे, जगह हो ना मिले हमें बनाए कहीं। आ छठी मैया बेदिया कौने ओर बनाई, यहाँ तो पनिये बहुत गहिर है, ऐसे जाई नदिया किनारा कौनो ओर बनाई लेई। आ जीजी अपने चली आयो है, हमें ना बतायो है कि तू जाथी बेदी बनावे ने, हमहू आवा होई बेदिया बनावे। बताओ अपना बनाई ली, कौने ओर हम बनाई, जगह नाई बचा। हमें का पता कि तेहू चलबे साथे बनाए, तेहू भूखी है, नहीं तो बनाई लिया होई। अच्छा, तुम्हें ना पता रहा जीजी कि हम भूखी तो नाई है। बताओ, तब की अपने अम्मा ही हम भूखी रहे, नैहरे गई ना, और अब की यही भूखे बा। और तू हमें एको दाना बताई, देखी हुए तब साड़ी कपड़ा खरीदत, ब्लाउज व्लाउज सिवावत रहन, यह तो ना रहा कि ना जानत रही। और हम जगह बताओ, हमें ना बताई जीजी, जगह ना बचा, हम कौने ना। अच्छा जीजी, तोहरी बेदिया को हम पूज ले। नहीं, नहीं, अपन बेदी बनाए के अपने बेदी पूजा, हमार बेदी ना, हम वैसे मोट के हैं, पूरा जगह छिकाई बैठब, पूरा अपने बेदी पे है, तो तुमका कहाँ बैठे दिया? तू अपन बेदी बना लियो। और देखियो का ललकी बुलाई ली, ललकी भूखा थी, नहीं कहे कि जीजी बताई नहीं। ललकी, ओ ललकी, चल नदी किनारे छठ मैया कहिया बेदी बनावे। का बा मोटकी जीजी, का बुलावत ही बताओ? हम घरा में यहाँ काम करत रहे न है, घर ओर लीपत रहे न है, कहे न लीप ले, छठ पूजा नियरान बाय तो, नहीं तो ये जे भूखी रहते है, काव काव करब। काव काव ना करब, चलो चल के बेदिया बना लियो, नदिया किनारा जगह हो ना बचे, सब कुल मिली बनाए ली बेदिया। ओकरे बाद तक चिल्लाई कि हम कौने ओर पूजी, हम कौने ओर पूजी। अने चल के बना लियो बेदी। आ देखो, देखी नहीं ना पाई जगह रिसियान बाय, वही कहत ही तोहरे बेदिया पूज ले, हम कहे नहीं, हमरे यहाँ ना, हमरे हम अकेले वहाँ सारा दूर बैठी थे, जगह छिकाई के तोहरे भर के जगह ना बचे, तो अब जात बाय वो अकेले बेदिया ही बनावे। हाँ, दीदी, हमें तो पता ही नहीं रहा कि बेदिया बनाए था, भुलाए गए ना, बताओ, इतना कामे में ही हमें सुध से उतर गवा रहा। भल किहू जिज्जी कि हमें सुध पराई दिहू ददई, नहीं तो हम कहाँ जाइत पूजे। चलो, चलो जिज्जी, चली हम बनाई देई। चलो, दखिनैया सब, तू काला से अब काहे परे? चल दी ललकी, चल दी, चलो। हाँ, चलो, उतर से चलो, हम अब आई थे, तनी भर काम निपटा ली घरा कहीं। बैठ के ये काम निपटाओ अपन घर के। अब सब जगह छिका ली है, तो आके चिल्लाओ ये ठेला नदी किनारे, कौने ओर बनाई, कौने ओर बनाई। अब बताओ, सब मनई आज 3-4 दिन से सब बेदी बनावत है भैया, बाबू, बहिनी लोग। और हमरे सबके जो आज बताओ, आज भूखे खाए, काल भूखे खाए, आज इन हमरे लोग का बेदी बनाई थे, और जगह नाई बचा। ये होत है पूजा पति का महीने, लापरवाही करो तो जगह ना मिले। यही से 4 दिन पहले से मनई बेदी बनाई लिया था, अपन अपन जगह छेका लेत है। हाँ, चलो जीजी, चलो, अब काम ना करो, चलो पहले चली उठी बनाई ले, तो ओकरे बाद से ही तो कोनो काम उम होए। पहले माता रानी कहिए, उनके देखा जाए, ओकरे बाद से तो घर द्वार तो लिपे।